कैसे गिर पड़ा तू? निचुआ चुम्मा का हींच ली हमका। अरे शांत रहा। हे भैया, तनिक जल्दी आवा तो। तोहरे भैया गिर गया, जा डॉक्टर बोलाए के लावा। कहे, रुका। का बा? कहो, के आई जौन बैठा के टहरता? ए, हमार गर्लफ्रेंड है। अच्छा, कहो, ऐसे दिन दहाड़े लिया के टहरता है, हाँ। इनके घरे वाले देख जइहें तब? अरे देख जइहें तो हमार का कइ लेइहें, कुछ न कह पइहें। मान ले हम जाइके बताए दी तो? जाइके बताए के देखा, हमरे पास 15-20 लौंडा हैं, जैसे मधुमाछी जुट गया था, इहो बताए देती, सिर्फ एक फोन करे के देरी रहे बस। अच्छा। हाँ, हल्के में जिन लेहा हमका। ई बताओ, कहाँ लिया के गए रहे? इनका लिया के रही प्रतापगढ़, दुबई के ठेला देखावे। दुबई के ठेला? हाँ, मेला लागा है ना, तो वहाँ ठेला आया है। अच्छा। हाँ। चलो ठीक है, जा। का तू इतना ध्यान से लखता हो? अरे जा, जात बताई, जा। हाँ, तो हेमू लखा जी। तू खुदे वैसन बाटा, जब घुमावत बाटा तबे घूमत बाटिन, ठीक बा? अबहीं ही ईंटवा से तोहार मुहना खूनि देबै, जैसे बुढ़वा के दतुइन खून के दिन जात। हम घुमावत ही, कहाँ आवत यहाँ, कहाँ जात यहाँ, तोसी पूछ के जात यहाँ हमसी? जेका मुँह खूने के चाहिए, ओकर ना खूनबे, तोका नीको बतिया बोले ना, तोरे मरचा लागत है। अब कह दिन तू आपे मुँह बंदाई करे रहू, बताई देत ही। ज्यादा मूड खराब करबू तब वहाँ फिर गिरे हाथ है हाथ तोहरन ऊपर। करे हे, हियाँ आओ। करे, ते हमती बताए रहे जाते सहेली के हियाँ धान लगावे, और कहाँ गए रहे घूमे तै? भैया, हम धाने लगावे गए रहे, लेकिन उनके खेत में पानी कम होइ गया रहा, खातिर धान ना लाग। अच्छा, पानी कम होइ गया रहा तो तू घूमे निकल गऊ? के रहन रे उ? कहाँ घूमे गए रहे? मतलब हमरे आँखी में धूल झोंक दिया है तू? हम देखे ना आए, केकरे गाड़ी पे बैठी रहे? बाबूलाल कबाड़ी के बेटवा रहे। का रे, तोहका लड़किया मिला त कबाड़िन के बेटवा मिला प्यार करे क्या? भैया, उनके दूसरे तीसरे कबाड़ हमेशा लद लद जात है, बहुत पैसा वाला हो। चुप! ज्यादा जबान चले तो भाई मारा मुँह टूट जाए, बता देता ही। अब का मरबे मुँह टूट जाए, जब तो रोके के रहा तब तो नहीं रोके हा। का रे, पैसा के लालच में कबाड़ी के बेटवा से बियाह करबे तै? हैं? कह दे छुट्टी मिले, कम घर में शांति तो होइ जाए। तू तो ना बोलू, बता देता ही, बड़की शांति वाली बनी बाटू। ये सो तू आपे मुँह बंद कर रहा, तू शांति रहत घरे में। हाँ, हमरन गलती रहत ना, इनका ना देखबे का करत बाटी। ले, जो नाक नुकरा रहा, बचा रहा ना, वो कटा लेत बाटी ने। अब आज के बाद अगर जान ले घरे के डेहरी डाकू, तो गोड़ वहीं ठास काट दे, तुरंत काटब, बता देता ही। रोक ले हे बाटे। भाग जल्दी, भाग जल्दी घरे। मिला रे। हेलो, हेलो। अरे यार भाई, कुछ काम धंधा देब्या यार। अरे भाई, जान ला खर्चा ना चलती है। अरे पहले सिगरेट पियत रहे, भाई बीड़ी पाई गया ही। अरे कौनो छोटा मोटा मैटर होए, जो हाथे गोड़ तोड़े के होए, तबो खर्चा निकल जाए। अरे यार भाई, कतौ देखा पता करा, निकाला यार छोटा मोटा मैटर। चला ठीक है। नमस्ते छल्ला भाई। नमस्ते। कहा तो एक ही काम रहन करबे। अरे यार भाई, काम तो करबे करब यार। वैसे भाई कड़की चलती है, देखता बीड़ी पियत ही। कौन काम है बतावा? हाथ गोड़ तोड़े के है बस। हाथ गोड़ तोड़े ठीक है, टूट जे। कितना लेबे? मान चला 15,000 दे दे। ज्यादा ना मांगता है। कितना देबे तू? अरे यार, लै ला 2-4 हजार। 2-4 में ना भाई, 5,000 कम से कम दे। चला ठीक है। कौन है? बाबूलाल कबाड़ी के बेटवा। अच्छा, उ गंगुआ अटे। अब पता नहीं गंगू हन कि नंगू हन, हम इतना ना जानित। बाबूलाल कबाड़ी के बेटवा हन। अबे तो हमका ओसी पुराना हिसाब लेके है। एक काम करा छल्ला भाई, चल के पहले हमार काम कइ द्या, अब आपन हिसाब जाए के उनके घरे लेहा बाद में। अरे यार, पैसा के बात ना करत ही हम, उनके कि हम चोरी के कबाड़ बेचे रहे, वो जाए के पुलिस के बताइ दे रहेन, उनके हम मिल जइहीं तो हाथ गोड़ तोड़ब। तब तो फिर ठीक है, तो उनसे पुराना मैटर है, तो हमका पैसो न देइ क होए। काहे न देबे हो? अरे, जब अपने मैटर से उनका मारबे, त का मतलब पैसे देई हम? अच्छा, हमार नाम का है? तोहका नाहीं पता का? अरे, हमका त पता बा। छल्ला। छल्ला, छल्ला हमार नाम है। छल्ला बात की कीमत रखत है। चला ठीक है, चलें फिर। हाँ, चला, 5000 देइ क होए। हाँ, हाँ, चलें। सैया जल्दी चला आवा घरवा, आपन लगावे धनवा ना। अरे हम अकेले का का करब, खाना बनाइब के धान लगाइब, हमके होत बटे परेशनिया। सुनता है? हाँ। तू हमके केतना मयात है? 100 ग्राम। सही सही बतावा, अच्छा। अरे मयाइत का अब का बताई, तो कौन प्रूफ देई हम? तू हमरे खातिर का का कइ सकत है? तोहरे खातिर? हाँ। अबहीं का, अबहीं से ई घर छोड़ के भाग जाई अंते का तो हम। अरे घर छोड़ के जिन जा, और का कइ सकत है? अरे कुछ भी कइ सकित है। फिर लइ जा भैंसी गोबर फेंक द्या। अच्छा, ई बताओ, तू हमका केतना मयात हू? हम तोहका तनिको ना मयाइत, जा भैंसी गोबर फेंका। आपन दाई यार कैसे निकल गई? और हमसे का का उगलवाए लई है, कुछ पता ना रहे। कैसे गिर पड़ा तू? निचुआ चुम्मा का खींच ली हमका। अरे शांत रहा। हे भैया, तनिक जल्दी आवा तो। तोहरे भैया गिर गया, जा डॉक्टर बोलाए के लावा। एक ही दिहे गोबर ना फेंक पाऊ तू, हम गोबर लइ जा फेंकी। अरे ई सोचा तू सरक के गिर गया, हम लइ जाइत तो हम ना गिरित? कौने डॉक्टर बोलाई? अरे मनई वाले डॉक्टर बोलाओ का, भैंसी वाले डॉक्टर बोलउबे का? अरे तो के आवे, उहे तो बहुत डॉक्टर है ना। अरे भैया, जौन अपने घर आवत है, इलाजवा करो, नहीं डॉक्टर के बोलावा। आराम से चले के चाही, तो ना अन्हरवा खान चलत हैं। अन्हरा नहीं हम, हैं? तब कैसे गिर पड़े? अरे सरक ग पैरवा, कैसे गिर पड़े? बता, बता। आ तू? सब जनी गोबर भर भर धरे रहबू, फेंक न पाऊ पहले से। सुबेरे से बारिश होत गया, का करी, संभार के चल्या। ओए, रुक। रुक। का बा हो? का हो? हाँ। जौन उसने तोरे साथ वो लड़किया रही से, हाँ। ओसे केतना दिन से बतलात है? अरे, ओसे तो हम 3-4 महीने से बतलात है। हाँ, तो अब बतलाब बंद कइ द्या। काहे बंद कइ दिए हो? उनका पटावे में केतना मेहनत लाग, तू जानत है? हाँ? ना है। 2 महीने त पीछा करे है। हाँ। हाँ, तीसरे महीने में जाके नंबर दीन है। अच्छा। ओकरे बाद हमरे लगे फोन करे लागी, इतना होटल, गर्मी में इतना वो मलाई, रसमलाई सब खियावत है, तब जाके पटी ही, और उनके पीछे तू पड़ गया है। बस साले होश में रहा ना, मारब थोबड़ा चेंज होइ जाए, बता देत ही। तोका पता हम के ही? हमका का पता है? जौन लड़की रही तोरे साथे वो दिन, ओके भाई। उनके भाई है? हाँ, और वो दिन का लंबी लंबी हाँकत रहा कि हमरे पास बहुत लौंडा है। तनिक साइड हो तो। कहो छल्ला, ई का करता है? शांत। उतर बे गाड़ी से, उतर। बोला जितना लौंडा हो तेरे पास। अरे तो बोलावत ही ना। हेलो छंगू, तनी हमरे गाँव बगल आवा, थोड़ा मैटर होइ गया है यार। हाँ, बोलाइ ल्या, जितना मन कहे, बोलाइ ल्या। धान लगावत है? कहो, मतलब, मौके पे ऐसे धोखा देबे तू? दुइ जने हैं, बहुत तउआत हैं। चला, ठीक है जी, ना कौनो बात ना है। रुका बे, एक जने और हैं। अरे बोलाए ले जेका बोलावे के होए। हेलो पग्गल, तनी हमरे गाँव बगल चला उते, जल्दी गाड़ी लेके आवा यार, मैटर होइ गया है। का भा, गाड़ी बाबू लेके गया है? अरे यार, केउ दूसरे के माँग ले। अरे यार, तोका मतलब केउ गाड़ी न देइहैं, तोहार व्यवहार इस गाँव में खराब है। चला ठीक है, रखा भाई। केउ ना आवत है भाई, मार ले। साले, तोहार दिमाग खराब है। जाँच बताए ना समझ में आवत है। गोड़ तोड़ेगा पहले। ए, छोड़ दे। बताओ, बतलाबे बे? हैं? बतलाबे? हैं? साले, तोरे प्यार के भूत चढ़ा बा, हैं? प्यार के भूत? ससुर के नाती। एका साले के मारा। छोड़ दे, कहत ही। ए, गोड़ पकड़ के रहे, जो बता देते ना, गाड़ी में खूंटी गई के, ठीक है ना? पकड़। नचा। छोड़ दे, कहत ही। साले, ई बताओ, अबे बतलाबे? हैं? बतलाबे? ना, ना बतलाब। साले। घर रहा, पहले के बताई। हे, छल्ला भाई। ए, छल्ला यार, छोड़ दे। अरे छल्ला भाई, बस करा यार, आदमी आई जिन। ले, छल्ला भाई। कितना है? 2500। 2500 काहे को? 5000 बात भरी। अरे, 5000 पे बात भरी, हमहू जानी थे, लेकिन मारे में तोहरे सथवा हमहू तो रहे है। तो 2500वा हमारे न होए का यार भाई, तू है। हाँ। का भा, ज्यादा पिरात है का? अरे पिरात है ये, अब का ज्यादा का कम बताई। इतना देर होइ गए, अबे हुए ना भैन। हाँ, आइ गए। तो अगर डॉक्टर लग गया, जैसे सार मछरी मारे चला गया का ई? मछरी ना मारत रहे। का भा रे तोका? छल्ला और उनके साथ एक जने और रहेन, हमका दू जने मारेन है। का है मिला? पता ना का है। कौनो लड़की वाला मैटर तो ना रहा का? तोहका कैसे पता? पहले जौन पूछत ही। हाँ, रहा तो। हमहू एक दाई से मार खाए रहे ना। के आटे बे ई? हाँ? के आ? अरे, एक जनी है, बतलात रहे है, शायद उन्हें भाव रहा मारे में। तब तो भले पाया तू। तोहका बतावा, हम भेजे रहे हियाँ डॉक्टर बोलावा, पता ना का का गुल खिलावत है तू कहाँ। अरे, जाते रहे, रस्तवे में रोकाए के मारे न। बैठा, अच्छा, अब का बताई हम। एक काम कर, थोड़ी तेलवा हल्दिया बढ़ा ले और। पहले लगवाई ले। ई मटिया पे लगाई देब हरदी तेल, कपड़वा चेंज कर दे दे कौनो तरह। जा उतार के आओ। तै मल तब तक मल, मल बहुत है पिरात। मली कि जाई हम डॉक्टर के बोलवाई केहू के भेज के। जा, जा, मजिका तौन करा। आ एक बात और। का? अब भैंसी खूँटा वही घूरे ला बाँध देता है, वही सार हगे हम, गोबर फोबर फेंक कर न जा करबे, तब पता है ना कहू हमको बता देता ही। अरे त का हुआँ रोज तू गिरइन जाता है, का बतावत है? हुआँ भैंस बाँध देबे, केहू खोल लइ जाए तो? का खोल लइ जाए? भैंसिया। अच्छा। तू तो नैहरो चली जाते, तो केहू ना लइ चला जाता है। तो हमका के उठाए लइ जाए? ज्यादा बोला ना करा, ठीक है कि नाहीं? तबे तू पौबो करत है, तोहरे सहुरवे से तोहरे लागत है। बा, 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 कह के। पहुड़ा रात चुप मार के जाई, देखी गाँव केहू मिलत हो त भेजी डॉक्टर लइ जाए के हमें। जिंदगी में तू एक काम पहली बार सही करे बाटू। का सही करे अही? जवन सही डॉक्टर लेके आए बाटू, अब इलाज सही होइ जाए और दर्द खत्म होइ जाए, यही है। दर्द बाद में खत्म होई, बतावा ये के अही? के है? तू हमसे का पूछत है? डॉक्टराइन यही ना? डॉक्टराइन डॉक्टराइन ना वही। हाँ। पता ना के है, यही कहतिया दीदी कहाँ बाटे नोए। ओए? हाँ। ए भवानी, के हो तू? हम गंगू के पूछत है, गंगू कहाँ बाटेन? गंगू? ओहो। गंगू के लिए का हुआ? ई बतावा, तू आवत कहाँ से बाटू? हम बगल के गाँव से आवत हई। लेकिन तोका हियाँ त हम कभो ना देखे बाटे। भैया, हम हियाँ नाय रहत रहे, शहर में रहत रहे। आज 5 महीना से हियाँ रहे लागे। का नमवा है तोहार? हमार नाम है पूजा। कहो गंगू। हाँ। या तोहार का वैसी दवाई वाई सब आई के भाई? कौन दवाई है ये अब मारे? कहाँ कहाँ लाग है तोहरे? अरे ज्यादा ना लाग है, जौन लाग है चलती धोई लिए। वो चोट सही होइ जाए का तहूँ? अरे मटिया धोई ले। इतना ढंग से मारे यहाँ, बताए ना सकत है, मारे यहाँ करे रे। कहा था जौन लागा धोई ले। कितना तोहरे मारे यहाँ? अरे खेते में हेंगाए यहाँ हमका जैसे हेंगा। अबे जाती घरे बताउब। अरे तोरे भैया, अरे अगर मार से ये निकाल जिए ना तो उनका हम बताउब। जौन उनका गुंडैया है ना, उनका डाल दे पीछे हम सब। बहुत पिरात होए ना? ना है पिरात ना है ना ज्यादा, ऐसे लागत है जैसे केहू सोहरावत है। दीदी, जा रच के तेल लेता हो, मालिश कर दी। ना है, तू रहे दे तेल लगावे के हमरे। ना है, तोरे भैया जान जाए तो हम तेल ले चला जाए। तू जाके अपने भैया हरे के सम्हारा। अब की तो मार दे, अगर अब की मारे ना ठीक होए ना, हम बता देत ही। ठीक है, हम जाते उनके बताई थी। बतावा, ये तरह के मारे के चाही, जिस तरह मारे यहाँ इतना तेज। जा। हम का करी? करे हे, कहाँ गए रहे तै? गए रहे गंगू के देखइ, का करे उनका मारा है। तै उनका देखे गए रहे हे? हाँ। हैं? अबे तू उनका मारे नहीं, उनका गोड़वा हथवा हम सनई कइ देब। अबे तू ओकरे चक्कर में काहे बाटू? देखी थी कैसे मारा था, हम गंगुए से शादी करब। त गंगुआ शादी करबे? हाँ। हमरे जितबे हुआ तोहार शादी ना होए, बता देत ही हम। हाँ, तो हम बोल देते हैं, हम वही शादी करब। ये ज्यादा टिपिर टिपिर बोल, चलो तोका हम बताई घरे में। आई मन बड़ होई गया है इससे।